ठंडे पानी से गोड़ हाथ धोना चाहिए। अरे पानी, तोका के बनाइस? अब बनाइस तो बनाइस, इतना ठंडा काहे बनाइस? अरे मुरारी भैया, नहात हा का, जानत हुआ तो? नहात नहीं रहे, गोड़ हाथ धोवत रहे बे। अबे खिचड़िन का तो नहाए रहे, रोज रोज नहाबे करबे ठंडी में? आज सुबेरे सुबेरे खुशखबरी लेके आवा ही, जानत हुआ मुरारी भैया, कि खुश होइ जाबे, जानत हुआ जान के तो। का भा, तोहार माई मर गई का? हमार माई नहीं, पद्दन पहलवान के माई मर गई रही, आत रही है, पूड़ी है, जानत हुआ तो। अरे तो बड़ी बढ़िया खुशखबरी लेके आए नेउजा ते तो। जानते रहे, ये ठंडी में केहू बुढ़ापा ठेल टपकते तो पूड़ी खाए के मिलत। चला, पद्दन पहलवान के माई मर गई, कम से कम पूड़ी तो मिले खाए के ठंडी में। अच्छा भा बता देहा, हम जात रहे खाना खाए, पूड़ी के सुन ले ही, अब थोड़ी खाना खाबे। कहो भैया, अब खनवा ना खाबे, जानत हुआ तो? ससुराऊ, जब खनवा खा ले तो पुड़िया कौने पेटे खाब? आए तो पुड़िया संझवा की है कि अबहीं है, जानत हुआ तो? अबहिने से ना खाए रहब, भूखा रहब, तबे तो जाब हुआँ ठंडी में बढ़िया गरम गरम 40-50 पूड़ी धई के छोड़ के बहा देब की। अरे भैया, हम तो दू दू बारी खाए ले ही, का करी, जानत हुआ तो। जब तुहका ससुर पता रहन पूड़ी बा, तब वो खाए लेहा। हमका तो पता होत आज पूड़ी है तो हम कलिए से खाना पीना छोड़ दे होत घरे। परेशान जिन हुआ, 10-12 दाई झाड़े चला जा, पेट खाली हो जाए, संझवा ताई भूखिया तो लागिन जाए। सही कहत हा भैया, फिर जात ही, फिर तैयार रहा, फिर जानत हुआ वहीं आवत ही फिर हम। तैयार का? हम तैयार ही कि तैयार होए बतावत हा? अरे यार देखा, गोड़ हाथ धोइ ले ही, कपड़ा वपड़ा पहने एकदम फिट ही, खाना पीना वैसो नहीं खाए के घरे में, तैयार ही। हमका का, हुलऊ काका के जा बता दे, तैयार है, निकर चली की। हाँ, ताकि टाइम से हुआँ पहुँचा रहा जावा जाए कि जानत हुआ कि चबाइन दाना कुछ मिल जाए की। तो ठीक है, चलते ही महू दखिनही के बता दी, नहीं खाना बना ले तो वहीं नुकसाने होए फिर। अपने खिए रहे घरे, हमरे बाबू गए चूल्हा लेके रखे रहे, गैसी पे खाना बनावत रहे। जब से इनके खिए आए किस्मतिये फूट गए, चूल्हा जलवावत रहा भगवती गाड़ू फूंक फूंक के चूल्हा, जिंदगी खराब हो जाती है। दखिनही कहाँ चली गई? आए गए दोनों गाड़ू कमाए के। का बा, रसोइया में बाटे, खाना बनावत ही। कहत ही हमार संती खाना जिन बनाए आज। का भा, आजो पेट छोड़ दिस का तो? पेट नहीं छोड़े है, पद्दन पहलवान के माई मर गई रही तो आत रही है, तो हम सब जात ही पूड़ी खाए की। ठीक है, जात तो है, खाए के आया, अपने भरे के हम खाना बनाउब, अब बाद में अगर खाना मांगत खाना मिलबो न करे, हम बता देते तुका। हाँ ठीक है, ठीक है, जाब हुआँ गरम गरम पूड़ी खाब ठंडी में कि तोहार हुआँ दाल चावल खाब, बतावत है तू। जात तो है, हमरे बरे 10-12 पूड़ी बांधे हैं गौछा में। हाँ ठीक है रे, जब जब जाए थे पूड़ी खाए तोहरे बरे पूड़ी लेके तो आई थे हम। अबे वह दिना गोलाई के माई मरी रही तो कहा कि जात ही पूड़ी लेके, अब लाया तो नहीं। अरे वह दिना तोरे बरे पूड़ी लेके आवत रहे, जैसे 10-15 पूड़ी हम गौछा में बांधत रहे, तबे दुई कुकुर हमका देखत रहे बड़े ध्यान से। जैसे हम आगे बढ़े, देखत ही दोनों कुकुर हमरे पीछे लाग गए और हमार जीव सकेते में पड़ गए तुरंत। का भा? अरे फिर का, फिर हम आगे आगे, हमरे दोनों कुकुर पीछे पीछे, हमार जीव एकदम सकेते में पड़ गया, गाढ़े में जीव पड़ा हमारे, कहे रमक मर्जी, अब का करी? वही लगते हमार दिमाग काम कई गया। जैसे कुकुर हमरे ऊपर झपटे वाला रहे, उनसे पहले हम सारी पूड़ी निकाल के खाई गए। तब जाए के हमारे कुकुरन से प्राण बचा, तब जाए के भागे सारे। हम कहे आवा, अब कहे जात हा सरऊ? हाँ, कुकुरवा सोचे होइहैं, हमसे बड़ा तो इहे कुकुर निकल गया। चला, चला, तोका तो मजाक लागे, हमार तो जीव सकेते में पड़ गया हन वैसा ही। आज चिंता ना करा, आज तोहरे बरे चुपचाप पूड़ी बांध देब, केहू जानू न पाए की। आज तोहरे बरे पूड़ी जरूर से जरूर लेके आउबे हम। अरे का हो मुरारी भैया, तैयार भए के नहीं अबे तहीं, जानत हुआ तो? ससुरऊ, हम तो कब से तैयार बैठा ही, तू सब बताए है कि हम तैयार ही। भौजी, का वा बनावत है, जानत हुआ तो बड़ा महकत है जोरदार। सारे टोना लगावत है, अगर दखिनही के पेट छोड़िस तो तुका हम जुतियबो करब, जाने रहा तू। अरे नाही, वैसे कहत ही, जानत हुआ तो भैया की। कुछ नहीं नेउजू भैया, उहे निमनवा छौंके रहे। हाँ भौजी, उहे हिंगिया महकत है कि जानत हुआ की। तू सब पुड़िया खाए जाता, नहीं है खा लेते, हम तो अपुए भरे के थोड़े बनावत हई, 2 अंजरू चाउर, 10-12 ठे रोटी खाली अपुए भरे के बनावत हई भैया। बस भौजी, इतना कम खात हू, जानत हुआ तो? हाँ नेउजू भैया, ज्यादा खुराकी नहीं ना हमार। तोहार देवर भौजाई के प्यार होइ गया हो तब चली। हुलऊ काका है कि नहीं? अरे भैया, कब से तैयार होके पूरा परिवार बहरवा घरे के खड़ा तो हाँ, जानत हुआ तो। पूरा परिवार? उनका चूल्हे नवा नेउतावा है का? अरे गोहरउआ नेउता बा भैया, जानत हुआ तो। पद्दन पहलवान के माई यही, कौनो ऐसा वैसा ना समझा। हम तो कहत ही भौजी के लेवा चला, जानत हुआ तो। नहीं भैया, हम कहाँ जाबे? 10-20 पूड़ी नहीं अंगोछा में बंधवा दे हैं, आके घरे में खाए लेबे हम। कहाँ हुआँ जाब भीरी भड़क्का मा? कहाँ गा चंपकवा? तैयार भा कि नहीं ये बताई। चंपकवा, का करत हा सारे बताई तू? बाबू आवत ही, बस थोड़ के क्रीम लगा ली, बस अउते ही तुरंते। सारे फेयर एंड लवली लगावत है, तू जात हुआँ मरगी के पूड़ी खाए कि तू जात हुआँ बरदेखी करे अपन ससुर? अरे आजकल के समय दूसर या लौंडन के, हमार सबके एक जुग रहन है, जानत हुआ कि बढ़िया कतो नेवता हकारी रहत रहन, पूड़ी बढ़िया नहाई धोई, बढ़िया करुआ तेल लगाई, बढ़िया गहबड़े और काजर लगाए के जौन चाहे चमकत निकरत रहे जौनी की कि मेहररुए गिर गिर परत रही, जानत हुआ कि जाई बढ़िया बाबा क जग्गे टीकर, हुआँ बढ़िया टिकुली, सेंदूर, बिंदी, फीता चोरा चोरा लाई, जानत हुआ, लाई गाँव मा भौजीवन का बाँटत रहे, जानत हुआ, भौजियो हरे खुश रहत रही, हमहू सब खुश रहत रहे, जानत हुआ कि। का चाहत है, जौन तू करे है, ये हमार बेटौनो करे का? ये चोरी चकारी, यही ज्ञान देबे तू? अरे नाही भइवा, हम तो ऐसे बात बतावत ही, जानत हुआ, अपने जमाना के कि। चला, चला निकलत जा भाई, फिर काका कब्बे से बाहर खड़ा है, इंतजार करत हाँ, जानत हुआ कि। अरे बाप रे बाप, ई तो पूरा खानदाने लेके जात हाँ काका। अरे काका, गिने है ना, पूरा है ना सब? अरे मुरारी बेटवा, सब गिने चुने रहित है कि ऐसे भुला जाबे, बतावत है। चला, चलत जा, सब जने टाइम से पहुँच जा हुआँ और समय से लौट आवा भाई। संझा की हमार बुढ़िया के तबीयत खराब गया है, संझा का हमका आके अगियो बारे के परे घरे में। हाँ हुलाऊ काका, जानत हुआ, समय से पहुँच जा हुआँ, जानत हुआ कि चना दाना के टाइम की। चलत जा गदेलो, चलत जा, आगे आगे बढ़े रहा तू सब। ओ काका, कितनी दूर बा बे, जानत हुआ तो? यह पहुँच गया कि वह पक्को बड़को घर तो आए। कहो काका, उहे जौन बड़कवा पक्कवा घर देखाता, ये घर आए? हाँ मुरारी बेटवा, उहे पक्कवा घर आ, बड़कवा जौन देखाता है सामने। कहो काका, केहू देखात तो नहीं दुआरे नेउताहरू उतारू, उन्हीं दू ठी मेहरारू खाली बैठी हैं बहरवा। उन्हू लागत है घरेन के ही, एकवा बिटिया लागत है, एकवा पतोहू लागत है, रोवत यहाँ बेचारिन की। काका, हमका तो लागत है घर के पिछवा खाना पीना करे हैं का? एक काम करा, तू सबे यहीं रुका, हम पूछ के आवत ही, नहीं तो छिन्नी बिन्नी ले आ, कुकुर भौंकत हा, वहीं उचारे लगी हैं तो भगते नौबत आए वहीं। रोवा जिन दुलहिन, अब रोए रवाए कौन फायदा बा, अब तो जौन किस्मत में लिखा है, वो तो होबे करे, रोवा जिन। जिन रो रे बच्ची, जिन रो, का करबू अब, अब रोए रवाए का है, का मिले, जग्गा है तो आए है ये ना, दुख तो बहुत होता है, लेकिन अब का करबू, रोए से लौटी आई है तोहार माई। हमका ये बता दे तू बच्ची, कौने कहती उठाए हा पारस खनवा खाए का? कहाँ से आवत हा तू? अरे हम अमेम ऑफिस से आवत ही। अरे बच्ची, तोहार माई गुजर गई, बहुत दुख भा सुन के। हम सब कहे चली जूठन निकार यही बुढ़ापा ही, उनके नाम से उन्हों का आत्मा क शांति मिल जाए। अरे दोना गाड़ू, हमार माई वा बैठी यहाँ, जिंदे उनके तरही मना लेत हा तू। भैया, ए भैया, या देखा, अपने माई के जिंदे मार के तरही मनावे आवा हा, पूड़ी खाए जने। पहलवान, पद्दन पहलवान, अरे गलती होइ गई बहुत बड़ी, हमार कौनो गलती नहीं, जानत हुआ, उन्हीं नेउजू नहीं, उन्हीं हमका नेउजू लेके आए हमका। के है नेउजू ससुर? वाह खड़ा हवा देखा। Oh, no, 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 सारे हमरे माई के जिंदे मार के तरही खाए आवा। अरे माई।